चल, चल, हाँ? करिहइयाँ बहुत कसी बात है। अच्छा, बहुत चाट वाले हैं। चाप ये गोजी ना, बत्तीस ये झड़ जाए। हेलो। हेलो। हाँ। का हो करेजा? ठीक बा। कैसे बाटू? ठीक है। कहाँ बाटू? घरा। अरे, केहू बा त नाई? नाही, केहू बा नाही, दुआरे कुर्सी लगा के बैठी ही। अरे करेजा, आप लागत में इतना सुंदर आवाज बाटे त तोहार चेहरवा कितना सुंदर होई करेजा। सही में? बहुत देखे के मन कहा। बुढ़वा त ना बाटे? केहू बा ना? हेलो। हाँ करेजा। केस बोलत नाई है? अरे करेजा, काव बोली, जान लो, एकदम मार समझे में ना आवत, हम का करी। तब ए करेजा, ई बतावा, कैसे कैसे आउब हम? देखे ना आए है अबे। ऐसे डगरिया धर के हमरे घर के लगन नीमी पेड़ बा। अरे, अरे। हाँ। कैसी बतलात है रे पतोहिया? ओनही बहन बम्बई फोन करे हैं। आवाज सुना ले तो हमें दे। हेलो। हाँ। के है? अरे हम उनकर उ बोलत के है ना। हाँ। हम हो है। हो? हाँ, हाँ, हम हो है। अरे हम वो ओथस फोन किए है। सही से बताओ। अरे हम कंपनी वाला बोलते हैं, कंपनी वाला। रिचार्ज आपको अगर कराना है तो इस समय ऑफर चल रहा है, सस्ते दाम पे आप रिचार्ज करा सकते हैं। रिचार्ज? ये रिचार्ज चार्ज का होत है ये? जौन मोबाइल में पैसा डाल जात है। हाँ, अच्छा, जौन से सब देखत है? हाँ, जौने से नेटा उटा चलत है। अरे, 10 रुपए में 3 महीने फ्री कॉल है। 10 रुपये में 3 महीने होत का? हाँ, होत है, तबे तो। कह दे, कह दे, कह दे, 10 रुपये में 3 महीने के। ठीक है, ठीक है। आप कौन बोल रहे हो? हम इनकर बाबू बोलते हैं। अबे भोसड़ी वाले बाबू बोला, रख फोन। सर तो गरियावत है। गरिया काट देस फोनवा। सर कंपनी ना रहा है, आवत देखी के है। मोबाइल हमें दे। कहाँ गए वो? लपेटुआ, ये लपेटुआ, यहाँ आओ। का बा हो? हाँ, गोजी निकारता। का करे? अब भाई पता न कौन फोन कर रहा, कहत रहा कि 10 रुपये में 3 महीने के फ्री, पता न का का कहत रहा, उ हमें लात कौनो और रहन। आवे वो हमरे ख्याल रखे कहा से। ए, तू आज गोजी के मरबे? हाँ, निकार दे, कैसे आवत है। रुको, निकार दे। निकार। तो घर में देता है। निकार। ले। आवे। आवे यार, देख। ये गोजी चाप अपना पेचिस परेन करे। हाँ, मोबाइल वोबाइल ले ले है हम ओकर। मोबाइल ले है? हाँ, मोबाइल ले ले है। अरे पकड़ है गोजी त। का करे? कुछ देख ले। का देखबे? अरे कुछ देख ले। हाँ, हाँ, बात तो हम देखते ही। बस, लड़कियां है बस। हम देखा इतना है। का मारता है? सर, वो पता नहीं केकर फोन आ गया। हेलो? Hello, hello. के बोलत हऊ? अरे चाचा जी, हम उनकी सहेली बोल रहे हूँ, पूजा के। ओ, आ बिटिया, बिटिया। चाचा जी, पूजा नहीं है का? बाटेन, बाटेन घरा में। अरे जरा बात कराइए ना। ओ, करावत है बिटिया। अच्छा, बात कराइए। ओकर कौनो सखी सखा है। अरे, मैं उनकी पुरानी सहेली हूँ। उनकर पुरान सखी है। पतोहिया। हेलो, तो कौनो सखी फोन करे है। हेलो। का हो करेजा? हाँ। अरे, केस मोबाइलिया बुढ़वा के दे दिए हो? तबहीं छोड़ लेहे रहन, काहे जाने केकर फोन आए बाटे, हमें दे, छोड़ लेन मोबाइल हमसे। हम आवत है करेजा। आवा। सहेली बन के तोहार आवत है। ठीक बा, यहीं लेकिन मोहरवे बाबू अबू गोजी ले ले टहरत है। अच्छा ठीक, हम आवत है। हाँ। चाचा जी नमस्ते। नमस्ते, के हो बिटिया? हम पूजा के सहेली है। अच्छा, जौन आप फोन कर रहत बा, हैं? हाँ चाचा जी। अच्छा। ए, तनी मुँह देखावा। छिनरा सावा, केहू घरे आ जा, चुप। ई बड़ा छिनरा बाटे का लड़कवा? अरे नाही बिटिया, ऊ ऐसे। एकर बियाह हुआ ना किया। लड़की हेरत ही। मुँह दिखाई दे। ए चाचा। सरवा खाते। अरे आ जा, ओकरा सखी है, बेइज्जत करवावत है हमार। चुप सारे। जाई अंदरवा। हाँ, अंदरवा आइन। पतोहिए बा अंदर, जा मिल आवा। बाटे न। हाँ, हाँ। अच्छा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जा। अरे राम। कहो कक्का, हाँ? सहेलिया बड़ी निक रही लागत है। ओ सरवा मार, सारे घरे के पतोही का सरवा, बताओ थे का, उ जाए का कहे अपने माई बाबू से, बेइज्जती ते कराओ थे हमार। नाहीं, देखा निक लागत है तब। ससुर। देखा, चाप जिंदगी गोजिए के मुँह हमरे। गाड़ी में दो जन जाके खुदरिया के ना कोशिश करे लागे। जाना? तोरे गाड़ी में जितना गिनती होई गई ना, कुल दूर करब। कहा था, जौन कहे है, अगर उ आवे, साले कितना मारे गोजी गोजी ने, यही सरवा मर के मुँह मुँह से जमीन में का डरा लिए। का हो सखी, चीन्हत हो? हाँ, चीन्हत ही। अरे हम बाबू मार ना देखें। तोरे बाबू के चूतिये बने दे बोकड़ी वाले। डर जावत हवे। जानू? हाँ। वो तो सोचत रहन कि पूजा के सहेली आवत हैं। हाँ। हे करेजा, जल्दी जल्दी करा। ए, हाँ। जानू? हाँ। बहुत बहुत दिन से दिलासा रही कि तोसे कैसे जल्दी से मुलाकात हो जाए। आज हम तोहका देख लिहे ना, एकदम जान लिहो कि करेजवा हमार एकदम पानी पानी होइ गए। बहुत टाप बाटू। सच्ची में इतना हम समझत नाहीं रहे कि इतना तू निक बाटू। ये करेजा। अरे राम, जल्दी से ना, एक हमें चुम्मी दे दे तू। बाबू, बाबू जिन करा न, जल्दी से करा, बाबू तोहरे जानत हन कि सहेली से बतलात बाटे न। माँ बाबू कनवा बहुत तेज चलत है। कुछ न पता पाइहैं बाबू तोहरे। एके हमें चुम्मी दे दे। बहुत निकी लाली लगाए बाटू यार। सच्ची में बहुत मन कहत बाटे किची किची करे का, कुटुर गुटुर गुटुर। ना, जा। जल्दी से आ। अरे करे, आहा। उ रही सहेली? हाँ। लेकिन कैसे वो मनसेधू चप्पल पहने रही? हाँ रे, मनसेधू तो लागत चप्पल के जान, जल्दी जल्दी अपने भाइयो ये चप्पल पहन चली आए हो। नाही, जवन नु मनइयो फोनवा करे रहा, उ न होई। अरे, उ तो रिचार्ज उचार्ज। अच्छा, हाँ, हमहू कुछ शंका बा। अच्छा, अच्छा। जानू करेजा, जब से तोसे फोन, अभी तक तोहको कबहू देखे ना रहे। खाली मोबाइले से बतलात रहे। कब ये दिलासा रहे ने, कब तोहे भेंट कैले, कब तोसे मिल ले। यही जान लगना, बहुत निक्की लागत हो तू। आहा, अरे करेजा, अरे, एक करेजा। और जानू, अरे करेजा गजब गजब आइ गए हम। तोरे बाबू बता न पाइए गजब हम हाल के है क्या मैं। मैं देखत नो, अब ये ना सुनो था इनका। अरे ई का होता है? के हई? हम उनका सहेली हई। हाँ, गजब के चूतिया बनाउए तू, बनाउए ना? हम उनका सहेली हई। मुँह जिन खोला, हमार मुँह जिन खोला। ई पैंट है? हम उनका बाहर निकल, बाहर निकल। हम जा जा। पहला बार अरे जा, जा, मन का सहेली है। हाँ, सहेली है। हाँ, भाई। अरे जा। अरे चला। हम जा, हम जा। सहेली है, और क्या से ये पाँच सौ चप्पल रहा था? हमसे कब्बे से। अपने बाबू के पहिर के चली आ रे। वाह, वाह। तुहन कब्बे लखत रहे। तुहन के। रुक जा, रुक जा, करिया ये बहुत कसी बात है। अच्छा, बहुत चाप, ये गोजी ना बत्तीस ये झड़ जाए। सखी, सखी। अरे सरवा, बुढ़ाई जाए सरवा, मारी चार पांच गोजी न थक गया एकदम। ई तू कहा हम सहेली है। सही में मुँहा ना खोले, तैं सही कहत रहे मुँह खोले के। तू तो लगा हमें चापई। अरे हम कही सहेलिए हो, देखा आजकल युग जमाना, सारन साड़ी पहन घुस गया आवत हन घरे में। मालिश मिल ना ससुरन। बिने बला रहे। बला पतोहिया के, बला। बला तो है। ए पतोहिया, पतोहिया, यहाँ रख के। आवा। धर है गोजी, गोजी। जल्दी। यहाँ। के रहा रे? केहू तो नाई, हमार सहेली रही। सहेली रहे। सहेली रहे, सहेली रहे, सहेला। सहेली रहे। भाग से, भाग, भाग। अब ना आई। घर में निकलो जिन। गोजी धर रे।